मैडम? हाँ। काफी दिन के बाद आए ने तोहरे बुआ के यहाँ, रास्ता भूल गए ने एकदम। हमहू नाहीं याद हमरो। ला, इस पूछ ली। ए बाबू, हियाँ आवो। चिरकोली खिया जाए क है, घिसियावन डिहवा। हमार तो ठीक ठाक है बाबू, आपन बताओ, चीन्हे ना? भैया, चीन्ह परिचय नाय करे आए हैं, चिरकोली खिया जाए के घिसियावन डिहवा में बरही है। तेरही है? तेरही नाय है बाबू, उनके लड़का भा है। केकरे खड़का है? खड़का नाय है कुछु, मतलब उनके लड़का भा है, चुन्नू मुन्नू भे है, तो बरही है। रोटी बनावे के ठेका लेत हो? लागत है कान इस बैलिड है। ठेका नाय लीत है, ये हमार मेहरारू है, हम इनका मरद होई। अच्छा, इनका बरद हेराएगा है। दोनों प्राणी जाइत है उनके चिरकोली खिया। गोली खिया? अरे बाप, बैली ढेसार लागत है। बहिर हौ? नाय बाबू, हम कुर्मी होई, अहिर ना होई। अरे बाबू, रास्ता बताई दियो हम्मे। गुलदस्ता हम नाय खरीद पाए बाबू, ना होए आगे बेच ले, मेहरारून के बीच में बेचो, मेहरारून के। अब ये रही तो जल्दी बिकाए जाई। अरे बाबू, उनके खिया बरही है जाए के बप्पा।